दौरा लइ लेव दौरा, छठ पूजा के दौरा। ए दीदी, ए चाची, ए बहिनी, ए भौजी, दौरा लइ लेव दौरा। काचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। पेन्ही ना बलम जी पियरिया, दौरा घाटे पहुँचाए, दौरा घाटे पहुँचाए। ए चाची, ए दीदी, ए बहिनी, ए भौजी, छठ पूजा के दौरा लइ लेव, दौरा लइ लेव हो दौरा। देखो तोहरे दुआरिये पे दौरा बेचे आए है, भितरा से निकरत जाओ बहरवा। अब भइया बहिनी आपो लोग से कहत हई, केका केका दौरा लागी तनी कमेंटवा कइ के लिख दियो त पहुँचाए देब। लइ लेव दौरा। लागत बा हमार बीपी हाई होइ गवा। हे भगवान, काव करी, हमरे त कुछ समझिए में ना आवत बा। बताओ, एक्के महीनवा में कुल तिवहरवा आए गए, इतना पैसा हमार खर्चा होइ गए, इतना पैसा खर्चा होइ गए, का बताई, हमार बीपी हाई होइ गए। अबहीं नवरात्रि में उतना पैसा कौड़ी खर्चा भय, ओकरे बाद करवा चौथ आए गए, ओहमे पैसा कौड़ी खर्चा भय, ओकरे बाद धनतेरस आए गए, ओहमे पैसा कौड़ी खर्चा भय। अब अबहिन 2 दिन पहिले दिवाली रहा, देखबे कि ओहमे केतना पैसा कौड़ी खर्चा भय। अबहिन छठ पूजा बकिए बा, ओहमे केतना पैसा कौड़ी खर्चा है, उ त तू लोग जनबे करत हियो। का हो ए अम्मा, तू इहाँ आके पसरी हउ? काहे दुलहिन, तनको आराम आराम ना करी? अरे नाही अम्मा, तुहें आराम करे के मना नाही करत हई। मना नाही करत हउ तो और का करत हउ? तब न कहत हउ कि आके पसरी हउ। अम्मा, तू से ई कहत हई ना। बस बस, तू काव कहे आए हउ हम जानित है। छठ पूजा आए गए, सब सामान लावे के वही मारे आए हउ ना कहे। अम्मा, तू कैसे जानू कि इहे बतिया हम कहे आए हई? दुलहिन, तोरे चेहरवा के हाव भाव देख के हम जान जाई थे तू काव कहे आए हउ। कहत हई दुलहिन, तोहरे नैहरवा में तो छठ पूजवा होत है ना? हाँ अम्मा, नैहरवा में हमरे छठ पूजवा होत है। कहत हई दुलहिन, बहुत दिन से तू नैहरवा ना गए हो, काहे न अपने नैहरवा चली जाती हो? जाइब अम्मा जाइब, लेकिन छठ पूजा के बाद जाइब। अबहिन अगर जाइब तो छठ पूजा कैसे मनाइब? छठ पूजवा के बाद जाए का करबू? अबहिन जाती तो ही लागे वहीं छठ पूजा मना वना तब अउती। पैसवा ना खर्चा करे के पड़े, यही मारे नैहरवा पठवत है, छठ पूजवा वहीं मनाइब। छठ पूजवा तो हम यहीं मनाइब, ओकरे बाद नैहरवा जाइब। ससुरारी में ना छठ पूजा होते तो कहते चलो भाई जाई नैहरवा में छठ पूजा मनाए ले। जब हम खुदे ससुरारी में छठ पूजा करी थे तो का करे नैहरवा में जाई? चलो, जब तोहार जाके मना ना आवे त कौनो जबरदस्ती तुम्हें पठवे ना जाइब। कहत हई अम्मा, छठ पूजा के दौरा उरा कहिया लेबू? दुलहिन, अबहिन अगर दौरवा आने जाइब बजरिया में ना, तो बहुत महंग के बिकाई। बाद में आने जाइबू ना, तो और महंग के बिकाई। तो काहे ना आजे जाके दौरवा बजरिया से ले लेती हूँ? आवे दो हमरे बेटउआ के, तब ना जाइब बजरिया। बजरिया कौनो यहीं बा कि दौड़ के चली जाइब। दौरा लइ लेव दौरा, छठ पूजा के दौरा। ए दीदी, ए बहिनी, ए चाची, भीतरा से बहरवा निकरे, दौरा लइ लेव दौरा। ए अम्मा, लागत बा केहू दौरा बेचे आए हैं। चलो बजरिया जाए से बच गएउ। केतने के दौरवा देत होइहें तुहें पता बा? गली गली दुआरी दुआरी बेचत हैं तो बढ़ाए चढ़ाए के पैसा लेबे करिहें। बेटउआ के आवे देव, बजरिया से जाके लेके चली आइब। पता नहीं तोहार बेटवा कमवा से आए के बाद बजरिया जइबो करिहें कि नहीं जइहें। एसे अच्छा यहीं लइ लो। हमार बतिया नाय मानत हउ ना, अब दमुआ सुन के अघाए जइबू। कहत हई हमरे बेटउआ के आवे दो, ओके संगे बजरिया चली जाइब। दुआरी पे बेचे आइन, चलो यहीं से लइ लिहा जाए। जब बतिया नाय मानत हउ, चलो देखी। दौरा लइ लेव दौरा, दौरा लइ लेव दौरा। ए चाची, ए भौजी, ए बहिनी, घरा से बहरवा निकरो, दौरा लइ लेव दौरा। ए दौरा बेचे वाली भौजी, अरे तनी रुको, हमहू दौरा लेब। केतने के बेचत हउ दौरवा? ए चाची, कौनो 2-4 हजार में दौरवा बेचत ना है, जौन भाव में सबके बेचत है, उहे भाव में तुहूँ देब। पहिले दौरवा देखो, तब ओकरे बाद दर मोलाई किहू। का दौरवा देखी? पहिले दमवा बताओ, हमार पोसाई त लेब, नाहीं पोसाई त नाहीं लेब। अरे चाची, का तुमसे 2-4 हजार रुपया मांगत हई? जौन भउआ बजरिया में दौरवा बिकात, वही भउआ में तो तुहूँ के देत हई। उहे तो तुहसे हम पूछत हई, केतने में दौरवा देत हउ? का दमवा बतावे में तोहरे लाज लागत बा? वैसे कै ठू लेबू चाची दौरवा? ए दौरा बेचे वाली भौजी, दमवा सही से बतैबू, तोहार तीनों दौरवा ले लेब। तीनों दौरवा लेबू हमार? चलो 1500 दे दिहु। सुन लिहु दमवा, दमवा सुन के त अघाए गए होबू। कहे रहे बजरिया से दौरवा ले लेब। का हो दौरा वाली, छठ पूजा के नाम पे लूटत हउ? ई दौरवा 5500 के है। जौन दौरवा तू 5500 में बेचत हउ, बजरिया चली जाइब, इहे दौरवा 300-300 रुपया में लेके आइब। चाची, बजरिया के भाव हमहू जानी थे, बजरिया में कितने के बिकात बा। जौन दौरवा तू कहत हउ 300-300 में लेबू, 300 में तो पैबू ना, 400-400 रुपया में बिकात बा। तोहरे दुआरी पे लायक पहुँचाए जात है, टाइमवा तोहार बच जात बा, किरावा भाड़ा बच जात बा। बजरिया जइबू, किरावा भाड़ा लागी, बजरिया में कुछ नाश्ता पानी करबू, उ कुल के जोड़ी? देखत है 100 रुपया बचावे के चक्कर में बजरिया में भले 500 रुपया जहाँ चली अइबू, आ तुहसे 100 रुपया हम ज्यादा मांगत हई, तोहरे दुआरिया तक लाके पहुँचा जात हई, तो तोहार नाय पोसात बा। नाही, नाही, तू कुछ ज्यादा पैसवा मांगत हऊ। चाची, हमरहू तो पेट बा, यही घामे बयारी में निकरी है, दुई पैसा कमाइब, यही पैसा से हमहू छठ पूजा करीब। यही मारे तुमसे कहे के पहले दमवा बताए देव। हम जानत है कि तू दमवा बढ़ाए चढ़ाए के बतैबू। दुआरिया पर लाए के दौरवा पहुँचाए जात है, हमहू जानत है। अरे 10 रुपया ज्यादा ले लो, 20 रुपया ज्यादा ले लो, इकट्ठे 100 रुपया ज्यादा मांगत है। ए चाची, बजरिया में जइबू, 100 रुपया के बदले 500 रुपया खर्चा करबू, मंजूर बा, लेकिन तोहरे दुआरिया पे ठू गरीब मनई लाए पहुँचाए जात बा, तो 100 रुपया दे तुहे बहुत महंग लागत बा। साल भर के त्योहार है और इतना कंजूसी देखेबू, तो गरीब मनई कैसे छठ पूजा मनाई? ए दौरा वाली भौजी, 1500 में नाही, तीनों दौरवा हमें 1200 में दे देव। ए दुलहिन, ना तोहरे बतिया ना हमरे बतिया, 1200 नाही, हमें 1300 दे देव। नाही पतोहिया हमार ठीके कहत बा, 1200 रुपया में देवे क हो तो देव, और नाही तो हम नाही लेब। तू नाही लेबू तो दूसर केउ लेई, लेकिन चाची 1200 रुपया में हमार नाही पोसाई। ए अम्मा, काहे न दौरवा ले लेतू? कौनो ज्यादा दाम नाही बतावत हन, ठीके कहत हन। बजरिया में ना ऐसे कम दाम में दौरवा बिकात बा। आ जौन किराया भाड़ा लागी ओका नाही जोड़त है अम्मा। ए दौरा वाली भौजी, चलो 1300 में हमें तीनों दौरवा दे देव। पैसवा तू देबू? नाही, पैसवा तू ही देबू। इतना उदरमोल करब ठीक ना है। अरे बाप रे बाप, तीन दौरा बेचिन खट से 1300 आए गए। बहुत इनकम है दौरा बेचे में। चल के भौजी से बतावे के पड़ी हमें। पड़ाका ले लो पड़ाका, पड़ाका ले लो पड़ाका, चिटपुटिया ले लो, चरखी ले लो, अनार ले लो, पड़ाका ले लो पड़ाका। अरे ए भतार काटो, आवत जाहो, ले लो पड़कवा। का होए गे, केहू जनी पड़कवा लेवे आवत ना है। अरे कहाँ गई हो, काहे नहीं आके पड़कवा ले लेती हूँ? अरे ए भतार काटो, ए मुँह झौंसो, अरे काहे नहीं आके पड़कवा ले ले जाती हो? अरे ले लो पड़ाका, काव चाही कहो? काव कही जीजी, दिवाली दिन जौन पड़कवा लेके गए है, जब अक्को जरा होता है। पड़कवा ना जरा, तोहमे हमार गलती बा? नाही जीजी, गलती तोहार कहाँ बा हो? गलती हमार बा जौन तोहरे यहाँ से पड़कवा लिए। पूरा दिवाली हमार बेकार होइ गए, जब एक्को पड़कवा जरा होता है। सबका पड़कवा जरा, खाली तोहरे पड़कवा ना जरा। अउ तो केहू ना आया कहन कि जीजी तोहर पड़कवा ना जरा। खाली तोहरे ही मुँह से सुनत है कि पड़कवा ना जरा। अरे पड़कवा जरावे रावे आवत है कि खाली ओरहनवे दे आए हो? अगले दाईं से जीजी अब तोहरे यहाँ से पड़ाका वड़ाका लेबे नहीं करीब। का हम तोका बोलावे गए रहे कि जब तक हमरे यहाँ आग लेबे तबे हमरे चूल्ही आग बरी? भाग यहाँ से भाग। पड़ाका जरावे के ढंग हइये ना, खाली ओरहना दे सीखे हैं। अरे ले लो पड़ाका। दिवाली बीत गए भौजी, अबहिनो तू पड़कवे बेचत हऊ। दिवाली के लिए नाहीं बेचत हई, छठ पूजा के लिए बेचत हई। तहुने अब सबके वाय कहत हैं तोहार पड़कवे नाहीं जरता है। जब पड़ाका जरावे के ढंगा रही तब ना पड़कवा जरी। हम तो कहत हई भौजी पड़ाका वड़ाका हटाओ, दौरा बेचो। पड़कवा बेच के कै पैसा कमैबू? अबहिने देख के आवत हई, ललका भौजी छठ पूजा के दौरा बेचे निकरी हैं। जानत है भौजी, तीन दौरा बेचिन, 1300 रुपया खट से आए गए। और तू पड़ाका बेच के कै पैसा कमैबू? तौने केहू के पड़कवा जरत है, केहू के नहीं जरत है। बतिया तू एकदम सही कहत है बहिनी। ललका छठ पूजा के दौरा बेच के 1300 रुपया कमाई लीस, और हम दिना भर पड़ाका बेची थे, 500 रुपया नहीं कमाई पाई। यही मारे तो कहत है भौजी, पड़ाका के दुकान उकान हटाओ। काहे कि तू सस्तौआ माल लेके आवत हू, तोहार पड़कवा तो जरते ना, यही से केहू लेवे अइबे नहीं करतीन। तुहू दौरा उरा बेचो, छठ पूजा अउते बा। नाही, नाही, दौरा उरा नाही बेचिब। दौरा बेचिब ना, ललका कही, "जिज्जी हमार नकल करत हन।" ऐसे अच्छा छठ पूजा अउते बा, हम सूप बेचिब। ललका एक दिन में 1300 रुपया कमाइस, हम 5000 रुपया कमाइब। आज से पड़ाका दुकान बंद, अब निकलिब सूप बेचे। जय हो छठी मैया, हमहू चले सूप बेचे। सूप ले लो सूप, सूप ले लो सूप, छठ पूजा के सूप। अरे कहाँ गए सब केहू? कनवा में तेलवा छोड़ के बैठी है का? भीतरा से निकरे जाओ। देखो सूप लेके आए है, छठ पूजा के सूप, ले लो सूप। अरे ये मुझौसो, ये भतार काटो, निकरो हो घरा से, ले लो सूप। अच्छा तो जिज्जी तू है, तबे तो सोचे कौन बदतमीज आके हमरे दुआरिया पे चिल्लात बा। ले लो सूप, छठ पूजा के सूप। का हो जिज्जी, तोहार तो पड़ाका के दुकान रहा, पड़ाका बेचत रहू ना, तो अचानक कैसे सूप बेचे लगियो? पड़कवा कुल हमार बिक गए, सोचे का खाली बैठी रही, लाओ सुपवे बेची। जिज्जी, पड़कवा तोहार कुल बिक गए कि केहू जनी लेबे नहीं किहिन? सुपवा लेबू कि नाही, पहिले ई बताओ। सुपवा तो लेब जिज्जी, लेकिन केतने के देत है? ज्यादा तुमसे सुपवा के दमवा थोड़न लेब। अरे अपने मनई से का ज्यादा दाम लेई? खुशी मन से जौन दे देबू उहे लेके चली जाइब। तब जिज्जी खुशी मन से 5 रुपया देवे से चली। ई तो तू कुछ ज्यादा खुश होके हमें 5 रुपया देत है, इतनहू खुश होके जरूरत नाय बा। खुशी मन से तुहें सुपवा लेवे कहे, तू तो ज्यादा खुश होइ गयू। इतना खुश होइ गयू, इतना खुश होइ गयू कि हमें 5 रुपया थमावे लागिउ। अब जब दमवा पूछत है, त काहे ना बतावत हऊ जिज्जी? एका कम दमवा बताइब तो औरो कम दमवा लगावे लागी। एसे अच्छा एका बढ़ाए चढ़ाए के बताई। सुपवा ना बहिनी, 1000 रुपया कइ के बेचत है, कहो कई ठू सुपवा देई? जिज्जी, रहई दे तू सुपवा दे के, बाजार में 150-200 रुपया कइ के बिकात बा, तू चली 1000 रुपया के सूप बेचे, काहे न कहतू तोहरे बेचे के ढंगे नाय बा। जब 1300 रुपया में दौरा लइ सकत हू भतार काटो, तो 1000 रुपया में सूप नाय लइ सकती हू? अच्छा, तू नकल मार के बेचे चली अइउ। 1300 रुपया में तीन ठू दौरा लिए है, और 1000 रुपया तू एक ठू सूप देवे कहत हऊ। रहा दो जिज्जी, तुमसे हमार सुपवा लेही के नाय बा, और केहू से लइ लेब। ऐसे कैसे और केहू से लइ लेबू? तब बोलाई हुआ का करे जब नाय लेवे के रहा है? का होइ गे दुल्हनिया? देखो ने अम्मा, जिज्जी 1000 रुपया में सूप बेचत हैं। का हो बनवारी बहू, ई सुपवा 1000 रुपया का है? काहे, कौनो डाउट बा का? बजरिया से बढ़ के बेचे वाली निकली है उ। बजरिया में 150-200 रुपया कइ के बिकात बा, तू 1000 रुपया में बेचत है उ। कहाँ 150-200 रुपया में बिकात बा? तनी चल के हमें देखाई देव तो। 1300 रुपया में दौरा लइ सकत हू, 1000 रुपया सूप लेवे में नानी मरत बा। बड़ी बदतमीज है उ तो, तुमसे हम लेबे नाहीं करीब। कैसे नाहीं लेबू? तोहार पतोहिया हमें बोलाए बा, लेक तो पड़बे करी। कहाँ तुहें हम बोलाए है जीजी? तू तो अपने चिल्ला चिल्ला गरिया गरिया बेचत रही है। ऐसे सुपवा बेच जात है? तोरे यही जबनिया पर अगर मनई लेहू वाला रहित नाहीं लेई। कुछ बेचे के लिए ना जीजी, मनई से मधुर बोली बोले क होत है। म्याऊं। देखो, ऐसे ज्यादा मधुर बोली नाहीं बोल पाइब। अब तो लेबू सुपवा? ऐसे लेवही के नाहीं बा, बहुत बिगड़ैल बा, ना देखे छोट ना देखे बड़ा, जौन मुँह में आवत है भक्क से कह देत है। तब का करबू अम्मा, बजरिया से जाके लइबू सुपवा? उहे ठीके रही। अरे ये बुढ़नचो, आओ हो, आओ, तुम्हें 500 रुपया में सुपवा दे देत हई। ले, कहत कहत चली गई। लागत बा इहो दुकनिया बंद कर देक पड़ी का? ना पड़कवे बिका, ना सुपवे बिका। हमार तो दिने खराब चलत बा।